जब जब बहारू अंगनवा हो सखी खनके कंगनवा, लाई के दिहली सजनवा हो सखी खनके कंगनवा। सासु ननदिया के मुहवा फुलैली, देखी के कंगना जेठानी जरे जैली। बदलल बा सबका मनवा हो सखी खनके कंगनवा। जब जब बहारू अंगनवा हो सखी खनके कंगनवा। सासू अम्मा, दुइ एक ठे मूरी ले आउ तू खाए खातिन, इतनी सैगर लग के मूरी लावे कौन जरूरत? यत्ती सैगरी के खातिन लायन है, लइ जा इनका, आज काट कूट के थोड़ा नमक आ हरदी लगा के धर दिया, अपन सुखाए जाए, अचार डार दिया, मसाला साला बनाए के, जौन है गुड़हा डारे, गुड़ही मूरी वाला अच्छा लागत, खट्टा मीठा वाला, ठीक है? हाँ, खाए खातिन बाकी दूसरी यही है। अच्छा सासू अम्मा, अचारे खातिन लाई वह, हम कहाँ इतनी मूरी। अब कहाँ गई है छोटकी? अबे उठी नहीं ना वह? हाँ सासू अम्मा, अबे तो उठी तो है, मगर अपने कमरवा में यहाँ जौन है बैठी है। अब हम कहा ला बहार बटोर करी, उठबई करी है, नहीं तो बासन वासन जाइत रहन हम मांजे, नहइहैं धोइहैं, चूल्हा बरिहैं अपन। चलो अच्छा ठीक है, कहि दे अपन चूल्हा उल्हा बारे नहाए धोए के, जा तो बासन वासन मांज डारू। ठीक है सासू अम्मा, ती बाहर तक दुआरे तक बहारी बटोर डारी, तो फिर आई बासन वासन मांजी, छोटका से कहि दे चूल्हा बार दिए, चाहवा धारें तब तक। आज का जानी काहे एमा नेटवर्क ही नहीं आवत है। हैजा बैठे इतना महंग रिचार्ज करावा है, और हैजा गाड़ी बताओ कंपनी वाले, ई एमा नेट पैक ही नहीं दियात है। कब्बा कब्बा तो दिमाग खराब होइ जात, मन करत यहाँ मोबाइलवा पटक दई जाए वही कंपनी वालेन के मुँह पर। का करत रे छोटकी दुलहिन? हाँ सासू अम्मा, का करी थे, का बैठी है ना, हमारा आज मोबाइल में यहाँ नेट पैक आज स्लो चल रहा था ना, आज कुछ देखाइन का नहीं मिलता है, आ एमा नेटवर्क ही नहीं काम कई रहे। ई का आया सासू अम्मा? मूरी आही, तुमका देखात नहीं ना, मूरी आही, तुमका देखात नहीं ना, आँखिन की अंधरी है। बड़की पतोहिया हमारी काम धंधा कर रही, सबेरे से उठी है, झाड़ू बहारू कर रही है, न जाके बासन तिनिक मंजाई लियो, आ नहीं तो बासन वासन मांज लई, वह जाके चूल्हा बार दिया, जा, जा। आ मूरी का अचार बनावे का थोड़ा जल्दी टेम से काम कर लिए जा दुई जनी, आ काम वाम करके मूरी का अचार बनाए डारो। यह बुढ़ंची जब हुआ जब कामे काम, कामे काम, कामे काम बताए रहत है। एक महीना हमरे बियाहे के होई गई, आज तक का फुर्सत नहीं मिली। अब काम हम ना करब, ठान लीना। नहीं तब इतना भारी भरकम सब सामान लइके आन दहेज में, इतना दहेज लइके आन, अब काम करी नौकरानी आहिन जैसे घर की। अब बड़का दान दहेज लइके कुछ नहीं आई, तब ना बड़का वत्ते काम करे। हम इतना ज्यादा दान दहेज लइके आन, तब ना हमहू वत्ते बराबरी काम करी। ई तो कौनो बात ही ना भाई। ए बूढ़ा, सुन लिया, काम वाम हम ना करबै, ई सब हमसे ना सपरी, ठीक है, बताए दइत हम तुमका। है नहीं तो इतना दान दहेज लइके आन, सब कुछ पैसा कौड़ी, हैं, गाड़ी साड़ी लिहा, बुलेट लिहा अपने बेटवा खातिर। अब हम जब न चली काम करी, अपने बड़की पतोहिया के बराबरी हमारी ना कीने करो, हम नौकरानी ना ही नी घर की। हाँ? ई का बोलत रही है छोटकी? अबहिन तोर बियाहे के एक महीना नहीं भई, अपनी सास का जवाब दिया शुरू कर दी है। तब का भाई, एक महीना से बहुत तुम्हारी पंचन के नौटंका देख ली ना। जवाब न दई तो का करी? जवाब न दई, नौकरानी बन के रही घर की। बेटवा रे, ओ बेटवा। बुढ़ंचा नहीं के बेटवा टेटवा का बोलाइए, जैसे इनके बेटवा का हम डेराइत है। का आय अम्मा, काहे के बोलावत ही हमका? अरे बेटवा देख, देख तोरी दुलहिन कई भी जवाब दिया था, कहा तने बुढ़ंची हम ई घर की एने नौकरानी थ्वारे आहिन, दान दहेज लइके आन तौन हम नौकरानी आहिन तौन काम करबे। देख कई भी तो उल्टा जवाब दिया था। अबहिन महीना भर नहीं भई बियाहे के, इके बातें तो सुनतई। का आय कई भी जवाब दे रही अम्मा का? तो का करी, सही तो कहन, जवाब दिए के में कौनी बात है? हमका बड़का की तरह तराजू में तौले हैं, बड़का बराबरी करी हैं, हैं? अरे बड़का दान दहेज लइके नहीं है, गरीबे घर की आई हैं, तौन वही तना हमहू बन जाबै। इतना दान दहेज लइके आन, तुम बुलेट मांगे बियाहे में, या तुमका हमार जौन है कि भैया भाभी जौन है बुलेट दिहिनी, तौन हम काम करे खातिन बुलेट तुमका देवायन है। काम वाम हम ना करबै, एक महीना होई गई हमरे बियाहे का, अबे तक का शांति रहन। अब हम काम साम ना करबै, ठीक है, जेका करे कोई करे जाए, और नहीं तो काम वाम करई है तो उलट पुलट सारी तुम्हारी चली जाई। ई मेहरियन के बीच में बोलब बेकार है, नहीं कहूँ ऐसा ना हुआ कि हमारे शौक खत्म हो जाए। इतने शौखन से तो हम बुलेट मांगेन, हमारी शौक पूरा भई है। और यार दोस्तन का लइके हम घूमा करी तो हमारी बेइज्जती न होइ जाए, अगर बुलेट वापस होइ जाए तो। हमका कहू कहती बोलब ठीक नहीं ना। का है, कहा तरे बेटवा कुछ बोली है, तोरे मुँह में दही जामी गवा है। ए अम्मा, अब हम का बोली तुम्हरे सासू पतवाहन का बीच में यहाँ? आज लड़िहौ, काली एक होइ जइहौ, आई बदनामी हम काहे का लाई बिना मतलब का? ई मेहरियन मेहरियन का मामिला है, तुम जाना वही जाना, हम जाई जाए काम पर का। शाबाश, जियो मोरे राजा। देखो कहीं भी खसकि गवा चुप्पे से। अब के का हमार बिगाड़ी लई, जब हमार मनसवा हमरी ओर है, हमरी के तई बतलाई तो कोऊ कुछ न बिगाड़ी लई। ला सासू अम्मा, ला मूरी दइ दिया, हम बनाई जाए अचार। अरे जा चूल्हा उल्हा तो बार दिया है बड़की, अचार बनावे जात है। जब से हम आइन वह चूल्हा बार बार के अपन मुँह और करिया कर लीना है, हैं? ब्यूटी पार्लर से मुँह चमकाए के आवान रहे अपने नैहरे से, 5-10 हजार तो हम ब्यूटी पार्लर में दई के आयन है। अब सब थोबड़ा पेंट डेंट कराए के आयन है, भौएं सिट कराए के आयन, बारन में यहाँ सब सिट विट कराए के आयन, सब बेकार होइ गई। यहाँ रोज चूल्हा बारत बारत हमार मुँह करिया होइ गया, हमार नेल पॉलिश, हमार नखुनी, हमार नाखून सब खराब होइ गए, हमारी गादी, हमार हाथ पाँव सब वहीं चिटक पटक गए। अब हम ना चूल्हा बारब। अरे हमरे नैहरे में तो गैस है, गैस है, हाँ, इंडक्शन है, चूल्हा फूल्हा म हम पंचे कहीं काम वाम ना करेन। नैहरे में पहली बात तो हम कामे नहीं करेन, हमरे हुआँ नैहरे में सब नौकर चाकर हैं। एसी वाले कमरा में तो हम बैठी रहित है। हाँ, हियाँ तो वही जौन है कि गर्मी में यहाँ, घामे में यहाँ, जाड़े में यहाँ, घामे में यहाँ। हमरे हियाँ ई सब नहीं, ई सब बवाल होत है। एसी में बैठित है, और जौन है कि ठंडी में यहाँ हीटरे में यहाँ बैठी चलाए के। ई थोड़े के हुआँ लकड़ी वकड़ी जला के तपता तापी बैठी के। अब हमसे न सपरी कुछ, जैका मर्जी गर्ज हुए, जो करे जाए। हमार बेटवा हैजा गाड़ा वही तरका निकरिन गवा, मेहरी का गुलाम बनि गई एक्कई महीना में है। लेकिन हमका कम न समझे पतोहिया, हमहू आइन सूपनखा, समझ गई? सूपनखा देवी की तो बेही गई, सूपनखा देवी की तो पतोह बनी है, ऐरा गैरा क पतोह न बनी, काम तो हम तुमसे करवाइन के रहब। कैसा बुढ़ंचा, कैसे देखी तो काम कैसे करवाए के रहा तू है? ज्यादा इगिर तिगिर हमसे करे के जरूरत नहीं कहू कहीं। रह दिए सासू अम्मा, हम कई ले अब लड़ाई वड़ाई ना कराई घर में। कई रे, जब छोटकी आई रहे, एक महीना पे बियाहे के भाई मार दीदी दीदी, सासू मम्मी, सासू मम्मी, आज सीधा बुढ़ंचा होई रही। का करिया चुपाई मारा तुम, आज यही के असली रंग द्याखा का मिली गवा। बड़की जिज्जी, जाए के बढ़िया नीक नीक नाश्ता बनाए लियो जाए, हमार खाए का बड़ा मन करत है। आ एक काम करो, जौन मूरी लाई है बुढ़ंचा, यही के पराठा बनाए लियो। देखा था, अपने से बड़े कहीं काम बतावे में के शर्म नहीं आवत है। अरे वो तोहार जेठानी है, नौकरानी ना है। हाँ तो जेठानी है तो का भवा, जेठानी तब आई, हम कहाँ कहित कि वह नौकरानी है। रह दे सासू अम्मा, रह दे, लड़ाई का सबेरे सबेरे कौनो जरूरत नहीं। सब टोला मोहल्ला देखा, अपनी अपनी देवालन के कैती से सब झांकत मनई, कुरियन कैती से देखा तो वैसे पीछे मुड़ के देख लिया सासू अम्मा। चलो अच्छा बनाई दे चले, जौन नाश्ता पानी, हमहू कामे पर निखरी। ई तो घर में ऐसा महाभारत शुरू कर दीस, एक महीने तक का सुधी रही। नानी तुमका तो हम बतउबई अच्छे से, कर लियो आज के दिन आराम तुम, काम तो हम कराइन के रहबई, आ नहीं पठाई देब तुमका नैहरे सीधा। शाबाश छोटका, काम तो बनाए लई गई, आज के दिन तो कौनी तना आराम मिली लड़ाई भिड़ाई करके। कोठे ऊपर कोठरी मैं उस पर रेल चला दूंगी, कोठे ऊपर कोठरी मैं उस पर रेल चला दूंगी, जो मेरी सासू प्यार करेगी सारे तीरथ करा दूंगी, जो मेरी सासू प्यार करेगी सारे तीरथ करा दूंगी, जो मेरी सासू प्यार करेगी सारे तीरथ करा दूंगी, जो मेरी सासू लड़े लड़ाई, जो मेरी सासू लड़े लड़ाई रोटी को तरसा दूंगी, जो मेरी सासू लड़े लड़ाई रोटी को तरसा दूंगी, कोठे ऊपर कोठरी मैं उस पर रेल चला दूंगी। सासू अम्मा, आज हम कहा बेसने के रोटी बनाए दई हथपोइया, रोज तो गेहूं की बनती नहीं आटा की। नहीं भले करे पतोहिया, हमारे कई रोज से खाए का मन रहा है कि सोचित रहन कही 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 टुटियासन रखा रोटी बनाए दिए। का जानी कहाँ छोटकी गई है, वहाँ आई जाते बैठ के खाए ले आते। वही का नानी का चिंता करे के तुमका कौनो जरूरत नहीं ना, जब काम धंधा नहीं करत है, तुमका नौकरानी बनाए है तो खाए का पूछे कौनो जरूरत नहीं ना। ओके गर्ज परी तो निखार के खाबे करी, बनाओ खाओ, हमहू खाई ली, तुमहू खाई ली, ओके गर्ज होई तो खाई, कौनो पूछे जाचे के जरूरत नहीं है, जब एक्कौ धंधा घर में नहीं कई रही। अरे वाह, आज तो रोटी सोंधाए रही, खूब महर महर महक आवत दुआरे तक का, हमसे रहाई से नहीं बे। लागत बेसनी के रोटी बनाए रही हमारी जेठानी। जीजी, ओ जेठानी जी। आए गई छोटका, आओ बैठा, आओ। जौन है कि निखार दे बेसनी के रोटी बनाए ना, गरम गरम खाए लियो। आ चटनी हरी धनिया का पीसे ना, आलू का सब्जी आए बनावा गा। हाँ जेठानी जी, दुआरे तक का महकत महर महर, हमसे रहाई से नहीं बे, हम कहा लाओ नहाई और खाई जाए। एक काम कर, कौनो काम नहीं करे सबेरन से, अब जाके हमारी बम्बा पहिया कपड़ा रखे, नहाए के डारी आन, पहले धोए डाल जाए, तो फिर या फिर खाए खाना। का बुढ़ंचा सबेरे से कानून पर कानून, कानून पर कानून, कानून पर कानून करतू है? तुमका हमार शकल देख के तुमका काम याद आए जात का? एक महीना जब से हियाँ आएन हम हाथे से कपड़ा रगड़ी थे, अपन धोई थे। हमरे घर में सब नौकर चाकर लागे, वॉशिंग मशीन से कपड़ा धोआवत है हमार नौकर। हियाँ हम अपने हाथे रगड़ी धोई थे, अब हमसे ना सपारी, हम बताए दई थे। अतने नौकर चाकर लागे है, एक आधे हियाँ ले तू दहेज मइहाँ, वॉशिंग मशीन ले तू दहेज मइहाँ, तो धो तू ना कपड़ा लत्ता वही मइहाँ मशीने में। अच्छा, बुलेट हमार भैया भाभी दइ दिस कमुआए, त हम वॉशिंग मशीन लइ आइत। जतने दइ दिए ससुरे वालन का वतने कमुआए। सबेरन से खाली तोय लड़व लड़ू, लड़व लड़ू लगाए है। एक काम कर, काम करे के होए तो तोहिका हियाँ रहे के जरूरत ही है हमरे घर मा। हाँ, नहीं तो हियाँ रहे कौनो जरूरत नहीं न। नैहरे में तोरे नौकर चाकर परे है, नैहर बहुत बड़ा है। तो एक काम कर ना, अपन थैला थुकरी उठा आ चली जा नैहरे में। देखी कई दिन बसर रहू जाए अपने नैहरे में। ए बुढ़ंचा, हमका का सुनाउतू? का हमरे नैहरे वाले खवाए पहिराए न पइहैं? हैं? हमरे घर मा नैहरे में सब नौकर चाकर परे, हमका कम समझे है? हैं? तुम का समझे हो कि जब न नैहरे कहबे तो जइहैं ना, सब खवाए पहिराए ओढ़ाए लिअहैं। हमरे नैहरे वाले मा कौनो कमी थोड़े है। अबहिन लग्गे न हम थैला थुकरी उठाइत जाइत। बुढ़ंचा, तुम का समझे हो हमका? कच्चा समझे हो, कच्चा खिलाड़ी। अरे छोटके, ई काया कहा थी? अरे सासू अम्मा मान लिया गुस्से में बोलिन दिहिन, तो का सही में चली जाइए? अबहिन महीना भर बियाहे का नहीं भई है, ई भी थैला थुकरी लइके अपने आप न जा, नहीं तो मनई का कहिहैं? हैं, नए नए मइहाँ तो जब नए मनई के साथे, अपने हस्बैंड के साथे जावा जात नैहरे, अपने आप नहीं जावा जात है। तो तुम का जाने जेठानी जी कि हम अपने मन से चली जाबे? अपने मनसवा का अबहिन ड्यूटी पर से फोन करके बुलाइत है ना, अबहिन बुलेटवा लइके आवत, धड़ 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 पड़ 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 करत है। अबहिन वही मइहाँ बैठा के लइके हमका छाड़ अइहैं नैहरे मइहाँ। ई का जानी न, हमार मनसवा हमारे कहे में है, बुढ़ंचा नहीं के। बोला तई हमरे बेटवा कहिया, आज वहू कहिया हिंदी में समझाई दई कि घर में रहे के तो काम करे के परी। जल्दी तो कपड़ा ना धोइहे, आज खाना ना मिली, ठीक है? नहीं तो जा लंबरदारी झाड़ जाए, जा अपने नैहरे मइहाँ, देखी ते को कई दिन खवावत है। हाँ, जा बताइए बूढ़ा, एसी कूलर लाग हमरे नैहरे मइहाँ, नौकर चाकर लाग, दरे पर खाना, दरे पर पानी, खटिया बैठे बैठे, एसी वाले कमरा से हम बाहर नहीं निकरित है। हाँ, तो का हियाँ झुराबे? अबहिन यही लग्गे तुम्हरे सपूत का फोन लगाइत है। दादा, दादा, ये तो बात बिगड़ी जात। सासू अम्मा, ये सासू अम्मा, बात का संभारी लियो। का सासू अम्मा, तुमहू जिद बांधे बैठी हो? हम कपड़ा लत्ता धोए डरबे। तो चुप कर, बताए दी ना, तोहिन घर की नौकरानी नाही। बड़ा दान दहेज लइके आई, खाली वह बुलेटवा दई दिहिस, जौन है नैहरे वाले दई दिन, वही पे यहाँ मारी के गुमान है। इका सुधारे के बस यह तरीका। तो चुप रह, देखी देख के नैहरे वाले कई दिन बैठा खवावत ही। हेलो। हाँ डार्लिंग, बोलो। कहाँ हो? ड्यूटी पर हो? हाँ, ड्यूटी पर तो हइये है ना। एक काम करो, ई लगे घरे आई जाओ, कुछ काम है बहुत इमरजेंसी। अरे कौन काम बताई है कुछ? हम कही दीना ना कि कौनो इमरजेंसी काम है, फोने पर ना बतावे वाली बात हुए तो। अच्छा चला ठीक है, तबीयत तो ठीक है सबके? हाँ, तबीयत ठीक है, तुम टेंशन ना लियो, फटाके घरे आओ, अब बुलेटवे से आयो। अच्छा ठीक, आइत है। कई मिनट में पहुँच जइहो? बस 10 मिनट लागी, और कई मिनट लागी? ठीक है, हम इंतजार कई रहे हैं। अब हम खाना पीना खाब ना बुढ़ंचा, हमरे नैहरे का धमकी दे रहे हैं? हमें नैहरे का बराबरी तुम करी पाई हो, अब तो अपने नैहरे में जाके हम पानी पियब। हम नैहरे तोहिका भगाई तो नहीं ना, अपने करमन से भागी रही। जब कही रहन कि घर में रहे के तो दूनो पतोहियन का बराबर बराबर काम धंधा करे के। जा हमारे कपड़ा लत्ता धोए डारू है तो खाओ पी शांति से रहो। कपड़ा नहीं तो लत्ता धोबे तुम्हारी बुढ़ंचा नहीं के। अब हम सीधा अपने नैहरे में पानी पीबे, हम जाइत है, जाइत हम तैयारी बनावे। हाँ, बेगे में यहाँ कपड़ा पैक कर लई जाए। सासू अम्मा, ये तो सही न मइहाँ तैयारी बनावे चली गई है। तो चुपाए रह पतोहिया, बे देखे भागी टाढ़ी हुई दो चार दिन में नैहरे से। पता नहीं कतने लंबरदार के नैहरे वाले मारे बड़ा गुमान है, समझ में आई जाई। इके महतारी बाप तो है नहीं, भाई भौजाई देखो कई दिन बैठावत ही, का खवावत ही। ठीक है सासू अम्मा, रोक लिया, बे वक्त है, अइहैं छोटके तो समझवाई दिहो। वो का समझाई, वो के मुँह में तो मेहरिया के खिलाफ नहीं निखारत कुछ, वो तो मेहरी का गुलाम बना है, गुलाम। का जानी काहे का बोलाइसी हमका ड्यूटी पर से, हम चले आवा छुट्टी लइके, आ केहू दुआरे देखातव नहीं न, फिर तो नहीं लड़ाई वड़ाई होई गई। कहाँ गई है सब? बड़की भौजी, अम्मा? का करिया बड़की भौजी, का करिया अपनी महतारी कहिया? हम बोलावा कि वो बोलाइन? ये बैग वैग लइके कहाँ का जाए रही? जाए रही अपने नैहरे, आउ कहाँ का जाए रही? ये बेटवा कान खोल के सुन लियो, जब ई घर में एको काम न करियो तो ई घर में इनका रहे के जरूरत नहीं ना, ठीक है? हमहिन कहा नैहरे जाकर, देखो ई कई दिन रहती रहे जाए नैहरे में। यहाँ नैहरे में इनके सब नौकर चाकर पारे हैं ना, हियाँ थोड़े नौकर चाकर पारे हैं। हियाँ रहिहे तो काम करे के पारी। ना करब बूढ़ा, ना करब। अब हम जाए रहेन, अब हम अउबो ना करब। अरे कहाँ का जाए रही, ऐसे आए गुस्साए उस्साए के नहीं जावा जात है। वही तो हमहू कही तो भैया समझाए लिए अपनी दुल्हनी का। दुल्हनी का समझाए लिए अपने। चलो हम बैठी गए नहीं उलर के, अब तुम चलो लइके। अरे उतरी जाए भी तो गुस्साए के नहीं जावा जात है। अबहिन नवा नवा तोर बियाह भवा, सब मनई का कहिहैं? मनइन से हमसे मतलब नहीं, ठीक है? हम ई घर की नौकरानी नहीं न। हमार भैया भौजाई जौन है बुलेटवा दिहिन है, बुलेट दिहिन तुमका चलावे खातिन, तौन हम नौकरानी बनी घर की। हमरे घर में सब नौकर चाकर परे, जाइत जाए अपने बढ़िया एसी वाले कमरा में बढ़िया बैठा पहुड़ब जाए। आ हुआँ तो सब बैठे बैठे खाना पानी सब मिलता है, हियाँ तो करे के परत है। अब चला था। हाँ जा भैया लइके जा, एका छाड़िया जा, जा, हमहू से कौनो मतलब नहीं ना। ना वे रुकी, न केहू रोकि पावा, न कोऊ समझाए पावा है। सासू अम्मा का जिदी, उनहुन का जिदी। तो का करी पतोहिया, जिदी न करी तो? एका सुधारे के तरीका एक यहै है। अब देखो नैहरे वाले न कहिए काहे खातिर नहीं आए, वो तो आखिर पूछिए पछोरिहैं। तब ये बताई ना कि हम लड़ाई करके आवा है। जा तो अपन काम धंधा करू जाए, हमहू जाई जाए जगन्नाथ के महतारी दुआरे। अब मूरी का अचार जौन है कि बनाए के फैलाए दिहिस, हमका खाए का है। ठीक है सासू अम्मा। अरे बहिनीवा, बहुत नीक आलू का पूड़ी बनाए है। अच्छा भैया, अरे भौजी के हाथे का सीखे आही आलू का पूड़ी तो नीक न बनी है। एक बात बताओ नंदा रानी, तुमका आए 8-10 रोज होई गई, ना तो तुम्हारी सास का फोन आवा, ना तो नंदोई जी का फोन आवा, ना तो जौन है तुम्हारी जेठानी जेठ का केहू का फोन आवा। लड़ाई भिड़ाई तो करके नहीं आई, सही सही बोले। अरे भौजी, कैसी बात करतू है, लड़ाई भिड़ाई करके नहीं आवा है। वो का है ना कि हमारे घूमे का मन रहा है, तो का हम नैहरे नहीं आई सकी था, का भैया? बिल्कुल आई सकत बहिनीवा, हैं? अम्मा बप्पा नहीं रह गए तो अब हमार जिम्मेदारी बनत ना बहिनीवा। बियाह करा, शादी करा तो इका बहिन मानी के थ्वारे, हैं? अपन बिटिया मानी के, हमसे तो छोट यही 4-5 साल बा, हैं? तो का हुआ तो इका बिटिया खान नहीं मानी सकी थे? बिल्कुल रह सकत, जतने दिन मन करे तोर वतने दिन तक करो, हैं? अच्छा ठीक है नंदा रानी, पूड़ी उड़ी बनाए भई हुआ तो तुमहू खाई लियो, खाए के अपन जाओ, अपन गोबर ओबर पाथी आ जाए तो जा भैंसी चराए लाओ फिर। ये भौजइवा कतना काम बतावत है, जतना बियाहे का पहिले करे के परत रहा, वतने बियाहे का बादियो। खैर चलो कौनो बात नहीं ना, अब शाम से आवा है नैहरे तो बेइज्जती थोड़े अपने नैहरे करावे का है, ना तो हम फोन करबे अपने ससुरे वालेन का, रहबे चाहे जस रही, चाहे हमका दुगुना काम करे का पड़े, हमार नैहर हुआ करब तो है ही। चलित बहिनीवा, अब ड्यूटी पर का ब्यार होती हमहू का। हाँ भैया जाओ, ड्यूटी तो जरूरी नहीं है, चार पैसा कमइहो ना तो खइहो का। हमका तो कुछ दाल में काले लागत है। नंदा रानी से बताओ, नंदोई से बात नहीं हुआ था ना, इनकी सास से केहू से बात हुआ था नहीं ना, कुछ लागत गड़बड़, जैसे लड़ाई भिड़ाई करके तो नहीं आई है। वैसे तो इनका काम धंधा सब्बई आवत है, कौनो चीज में तो कमी है नहीं काम धंधा में यहाँ कि ना सीखे हुए, तो कैसे लड़ाई वड़ाई सास तो नहीं इनका पठाई दीस लड़ाई करके, लेकिन काम धंधा तो सब्बई आवत है मई नंद का, फिर कौन बात है? आज एक महीना का भिनसार होई गवा है, गए छोटकी कहिया, एक्को बार फोन करके हाल चाल नहीं लिहिस कि सास मर गई कि जिंदा है। का बेटवा से बातचीत ना हुआ था? आज आवे छोटकौना तो पूछी ऐसे भला कि तोहसे बातचीत का नहीं हुआ था का छोटकी से? सासू अम्मा। का रे पतोहिया? हे सासू अम्मा, ला तेल ठोंकी दई, फिर हम चली जाई जौन है कि भैंसी वैसी कहिया खोली के लइके चराए लई जाए। का करिहे तेल ठोंके बहिन, कालिन तो ठोंके रहे तेल। अरे सासू अम्मा, बूढ़ बुढ़ापा जो हवाई है, ई बीत के हम तो जतनी सेवा करवावे शरीर वतने ठीक रहत है। लाओ, इमा जौन है देखा मेथी वेथी डार के बढ़िया, इका गरमाए के लान अजवाइन अजवाइन डार के, इससे सर्दी ना होई, अतनी का मूड़े में यहाँ मजबूताई आई तुम्हारे। अरे वाह, बड़की पतोहिया तो हमार मन खुश करे रहा था सेवा करी करी के। एक छोटकी हरामजादिन, एक महीना का भिनसार होई गवा है, जब से चली गई है, मजाल के आज तक का पूछ लिए फोन फवाई करके कि भला सास मर गई कि जिंदा है, कौनो मतलब नहीं, चाहे बीमार रही चाहे आजार रही। अरे मानी था गुस्से में हम पठाई दीना है, हैं? तो इका फर्ज नाय बने कि ला भला जौन है फोन फान करके पूछी। अना तो वही के नैहरे वाले भैया भौजाई वही तन कही कि एको बार कही नहीं सकत कि चलो बात कराई दियो भला सासु हुने से, जेठानी उनसे बात कर लियो, कराई दियो, का बात का नहीं है, एक महीना भिनसार होई गवा है। सासू अम्मा, याद तो तुमहू का बहुत छोटकी का आए रही, हमहू का बहुत छोटकी की याद आए रही। अब छोटकी का नंबर मिलाएन तो मिलबे नहीं भा कई बार। अब का करी सासू अम्मा? ए सासू अम्मा, बुरा न मानत एक बात कही। कौनी बात रे पतोहिया? कही तरह है ना कि फोन नंबर मिलाई तो मिलता ही नहीं ना, उनके भौजाई भैया के हमारे लगे नंबर नहीं ना। अब छोटका उसे मांगे मांगे के रोज करी थे, बिसरिन जाई थे। अब का कही तरह सासू अम्मा कि चली तना नैहरे छोटकी के एक बार, अब सामने सामने मिलके बातचीत कर ले तो वही का आने लाई थे सासू अम्मा। अब सासू अम्मा चाहे जस हुए, लड़ाई भिड़ाई तो सबके घर में हुआ थे, लेकिन हमारे देवरानी आए, अब इतना लड़ाई भिड़ाई करके मान लिया तुम पठाई दिया, वह चली गए शाम से, तो का बियाह शादी करके आई हमारे घरे, का तुम्हारा फर्ज ना है कि दोबारा आने मंगाई? अरे तो पतोहिया बहू के तो फर्ज बनत है, लड़ाई भिड़ाई तो सबके घर में होत है, हैं? एक बार फर्ज नहीं बनत है, टेक जनाए बैठी है, हैं? वही के अंदर बहुत घमंड भरा है नैहरे के यार, टेक जनाए बैठी है, का एक बार फोन नहीं कर सकत है कि सासु कस हौ जेठानी कस हौ? चलो वही है, वही के नादानी है, लेकिन हम तुम तो बड़ी आई हूँ, चली हमहिन पंचे अपनी तरफ से अपन जौन है कि आनी लाई, माफी मांगी लाई, और का बताई हम। ये सासू अम्मा चाहे जस हुए, अब देवर देवरानी आपसे में यहाँ दोनों खुश रहे हैं, भले तुम्हारो कहा नहीं सुनत रही, लेकिन कबो न कबो तो वह सुधारिन जाई। चली तना वही के नैहरे आनी लाई त। लिए छोटका वो आएगा, इनसे पूछो ना सासू अम्मा। कई रे बेटौना, एक बात बता हमका, जौने रोज से छोटकी गई है, तोरे पास फोन वोन आवा कि नहीं आवा, कि तो फोन करे कि नहीं करे? हमसे बात वात नहीं हुआत, वह अपन नंबर बंद करे हैं गुस्सा मा यहाँ। मिलायन तो कई बार अम्मा, लेकिन तुम पंचे वही तन के करमई करे, काहे पठाई दी हमरी दुलहिन का? अब हमका कतना अकेलापन महसूस होत है। बियाह हुए के बाद ही जौन हमार दुलहिन हमरे साथे नहीं ना। वैसे छोटकऊ बात तो ठीकै कहत है, बियाह हुए के बाद ही जौन है छोटकी तुम्हरे साथे नहीं ना। इमा सब धर सासू अम्मा के गलती है, ना तो ई चिल्लाती ना पठौती गुस्से मा यहाँ, ना तो वह जातै गुस्से मा यहाँ। अरे तो मान लिया सास आहिन, दुई बात सुनाइन दीना, चल दिहिस है, तो लौटी आवे के चाहत रहा दु चार दिन मा घूम घामी के, कि हुआँ एक एक महीना ले परी रहे के चाहत रहा? आ फोनो स्विच ऑफ करे के, केहू बात करा चाहे तो बातो नहीं कर सकत है। कही रे वही के भैया भौजाई का नंबर नहीं ना तोरे लगे? अब का बात करी वही के भैया भौजाई से अम्मा, का बात करी, का कही कि हमारी महतारी जौन है गुस्सा मा यहाँ जौन है पठाई दिहिस है, आय? जब आप सवाल पूछिहैं तो हम का बताउब, यही खातिर हम नहीं बात करी तो वही के भैया भौजाई लगे फोन, अब ना तो हम जाब नहीं। सासू अम्मा, हम तो कही थे हम तुम चली आनै। ए छोटकऊ, वह बुलेटवा अपन दई दिए, वही से हम सासू अम्मा का लइके चली जाई। आखिर बुलेटवा तो हम चलाइन लई थे। हाँ, हाँ, लइके जाओ, बिल्कुल लइके जाओ, को मना करे, जाओ लइके बुलेट जाओ। अब हम जाई, जाई कामे पई है, आज जौन है बुलेट लइके ना जाओ, दुआरे खड़ी है, जाओ, जाओ, आनी लाओ, जाओ, हमारी हिम्मत नहीं ना। सासू अम्मा, अब ज्यादा देर न लगा, नहीं रिश्ता बहुत खराब होइ जाई। देख लियो, एक महीना का भिनसार होइ गवा है, छोटका छोटकऊ आपस में ये बातें नहीं करे हैं, ई तो कौनो बात ना भई। अरे तो वही का सुख है, वह एसी वाले घर मा रही रही, दिन भर एसी में बैठी रहा, तो का जरूरत वही का ससुरे आवे का? यहाँ नौकर चाकर वही के नैहरे मा लागे, आ यहाँ काम धंधा करे के परी, का जरूरत आवे के? तो चुपाई मारे बैठी, हमरे बेटवा के बारे में एको बार नहीं सोच पाई, अपने मनई के बारे में, जइके साथे साथ फेरा लिहे, वहू के बारे में नहीं सोच पाए रही। फोन स्विच ऑफ करे बैठी है। अब तो जाए के बात करे के अलावा और कौनो चारे नहीं ना, कौनो रत्ता ही नहीं देखात है। चल तो कहा तो हम चले चलबे, चलो। सासू अम्मा, आज भैंसी कही दई कि जगन्नाथ के दुलहिन से कि चराए लावे हमारी, आ चलो चली आने, तेल वेल रख दई, फटाफट अपन जौन है कि तैयारी बना, चलो चली। चलो, जब कहा तो तोरे कहे से हम चले दे रहन। आई तो आई, अगर ज्यादा आगे इगिर तिगिर करिस तो हम चली अउबे। आई, आई सासू अम्मा, आई, एक महीना का भिनसार होई गवा, अब गुस्सा उतरि गा होई। वो नाते होई कहू आने आवे तो लई जाए हमका, अब बिना आने आए कैसे आए जाए वहाँ। या जब से हमारी नंदा आई है, कहूँ कौनो कैती का जाए नहीं पाई थे, दिन भर गड़ा चूर घर मा बैठी रहा थे, खाली काम कर दिया तो यहाँ एक फायदा है हमारा। अउ का जानी काहे एक महीना का भिनसार होई गवा है, ना नंदोई आने आए हैं, ना केहू का फोन आवा है। आज हम अपने मनसावा से बात करी तो तई आखिर का उनका नहीं जानी पारत है कि जौन है कि हमारी बहिन एक महीना का भिनसार होई गा बैठी है। ए जी सुनती है, ए बेटौना का बाप, कहाँ गया हो? ए हमारी हसबैंड, अरे सुनती हो? का या पिंटू का महतारी, काहे का बोलाया? अरे तुमका कुछ आँखिन से देखात कि नहीं देखात कि तुम्हारी आँखें अंधारी हैं? ई कौनी बीती बात कर तू पिंटू का महतारी, का बात भई गई? गुस्सा ना यार, काहे खातिन गुस्सा तू है? अरे तुमका देखात नहीं, तुम्हारी बहिन एक महीना से बैठी है, ना तो नंदोई जी आने आए, ना तो केहू का फोन आवा है, ना तो उनकी सास का फोन आवा है। आय, आखिर का बात है? एक को कुछ पूछे के कोशिश करे अपनी बहिनी से, का जिंदगी भर नैहरे न बैठे के विचार है? इतना इतना दान दहेज लगाए के बियाह करत गयो है, आय, नैहरे में बैठावे खातिर? कौनो बात नहीं, एक आध महीना रहिन लई हमारी बहिन तो का होई गवा है। अरे ससुरे मइहाँ रही है, जौन है बहिन नवा नवा बियाह भवा है, अतनी जल्दी बहिन ससुरे मइहाँ थोड़ा जौन है रहे मइहाँ टेम तो लगबई करी एडजस्टमेंट करे मइहाँ, आ जौन है रहे दे नैहरे मइहाँ बई। तुम्हारे आँखी में पट्टी बांधी, तुम्हारे आँखिन से कुछ नहीं देखात है। भौजी, ओ भौजी, लिया, भैया भौजी दुई जने पकौड़ी खाए लिया। लियो, देख लियो, हमार बहिनीवा जौने रोज से आई है, एक महीना का भिनसार होई गवा। अरे तुमका आरामे तो दिहे, केतना काम कई रही, भैंसी चराई लावत है, गोबर करकट कई दियात है, खाना बनाए लियात है, सब कुछ तो करत है। जौनी तना बियाहे का पहिले करत रही, वही तना बियाहे के बाद। हमारी बहिनी मइहाँ कब्बो अंतर नहीं आवा, वही तर के वही तरह है। अउ का, नैहरे मइहाँ काम करे में कुछ अलग ही मजा आवत है। अरे हमार नैहर हुआ, हमार घर हुआ, आखिर करबे ना काम। ए बहिनीवा, बिल्कुल करिहै काम, तोर नैहर हुआई। अरे एक महीना का भिनसार होइगा नंदरानी, तुम्हरे जौन है ससुरे से ना फोन आवा ना नंदोई आने आए हैं। आई का कौनो बात है कि लड़ाई वड़ाई है? आई आखिर नैहरे में बैठे बसा रहे। अरे भौजी ऐसी कौनो बात नहीं ना, आने आई है तो जाबे काहे ना, को मना करे, जाबे तो हइये, लेकिन आने तो आवे। आ का है ना कि तुम्हरे नंदोई कहिया इस समय प्रमोशन भवा है, काम बहुत ज्यादा, फोन आवा रहा है हमरे लगे। वाह देखा, बहनोई जी का काम बहुत है, का करे? अउबे करिहैं आनै, कौन हुआ बहिनीवा का खाए घटी जाई हमरे घर मा। अरे हइये है तो मददिन तो हाथ अपने घर के केतना काम करत है। हमरे आगे तो कहियो फोन नहीं आवा। ये हमारी भौजी का तनी कंटाड़ी नी बहिनी, देखियो। अब का बताई हम अपने टिया को महन, जब तक आने केहू नहीं, ऐसे कैसे हम चली जाई? अपने नैहरे के बेइज्जती थोड़े करवावे का है। आई, केहू का फोन आए जाए, हम लई लत्ता लई अपने ससुरे का, लेकिन केहू का फोन तो नहीं आवा, न तो हमारी सास का, न जेठानी का, न मनसवा का, न जेठ का। हाँ बहिनी होरी, एक महीना से काम किहे किहे वही में कोही होनी जाइत हिया। लेकिन एक बात है बहिनी, नैहरे में काम करे में यहाँ आलस किंचव नहीं आवत है, ससुरे में यहाँ नहीं काम करे का मन होत है। अच्छा जाओ बच्ची, भैंसी चराए ला जाए, जही नंदोई अइहैं आने तही जाबे करिहौ, जा भैंसीवा चराए ला जाए। ठीक है भौजी, हम चराए लाइत है। जा बहिनी, वा चराए ला जाए भैंसीवा, तोरे भौजी कहिया जब तक है आराम मिल जाई, नहीं तो फिर तो काम भौजिन का परी। भैया हमारा बहिनी का तकलीफ नहीं देखात है, भौजी के बड़ी देखात है। अब का करी, हमहू आदत से मजबूर हन, ससुरे में बड़ी बड़ी हाँकी आयन कि हमरे घर में नौकर चाकर परे हैं, अब करे के तो परबे करी। जाई तो भौजी भैंसी लइके खोल के चराए लई जाए। बताओ भला, ये हमार जेठानी इतना सीधी साधी है, हैं? बताई, एक्को बार, एक्को बार हमरे भैया भौजाई वाले फोना नहीं करिस। मान लिया, ओका नंबर हम ब्लॉक करे हन, हैं? अपने मनई का नंबर हम ब्लॉक करे हन, अपने सास का नंबर हम ब्लॉक करे हन, तो हमारा भैया भाभी वाला तो नंबर है ही है। एक्को बार नहीं फोन करत, न कहूँ आने आवत कि हम चली जाई। आने ना आवे केहू, बस हमार मनसवा आवे, नहीं तो हमारी पोल पट्टी खुल जाई, जौन झूठी सब बताए हैं कि हमारे नैहरे में नौकर चाकर परे हैं। अब का करी, अब कहे का परता ही है। अब ई भी तो ना कहबे तो हुआँ काम ना करे के परी। अब हियाँ देखो भैंसी चराइत है, आ हुआँ कहे हैं कि हमरे घर में सब नौकर चाकर परे हैं। चल हट, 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 हट। सबेरेन से बताओ, चूल्हा चौका करेन, पकौड़ी पियाजी बनाए के दिन, नाश्ता पानी कराएन, अब भैंसी चराई दिन भरी। नैहरे में लेकिन कुछ अलग ही मजा रहा था काम करे का। ससुरे में तो सारी इतना आलस आवत, इतना आलस आवत कि मन ही नहीं करत है। परार घर लागा करत ससुरारी। हट, हट, हट। अरे आगे का बढ़ी जा, तनिक आगे चरिया चला, घास ही आगे पतेरी, यही ठई का जनी काहे मर रही दूनो के दूनो। अरे पतोहिया, ई तो छोटकी आए जानो आपन, ई तो भैंसी चरावत का? हाँ सासू अम्मा, वही तो हमहू देखी था। कर, कर गाड़ी नेरे कर चले। नहीं, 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 रह जा, थोड़ा पाछे पछाड़ो गाड़ी, इनका फोन करी तो। फोन कहाँ मिलत है? कई रोज से तो ट्राई करा जात है। अरे एक बार पाछे गाड़ी पछाड़, आ मिलाई ले, का पता जौन है कि खोलिन दीस हुए, अपन मोबाइल स्विच ऑफ ना करे हुए अब, हैं? का पता वो नाते हुए हमका पंचन का फोन करे का। बता भला, कई आज 4-5 रोज से सबका न ब्लॉक करेन कि केहू फोन करे, केहू फोन करे, केहू का फोन नहीं आवत। अरे कऊ मिलौते न हुई तो काहे का फोन आवे? अरे सासू अम्मा, कहा तो सबका न ब्लॉक करे हन, मतलब कि अब ब्लॉक नहीं करे हैं, अब फोन मिल सकत है। मिला, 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 हंड फ्री कर, पाछे गाड़ी पछाड़, पाछे। लिया सासू अम्मा, तुम बात करो धीरे धीरे। अरे दादा, दादा, ई तो हमारी जेठनिया का नंबर हुआ है, वो नाते रहिन फोन करिन दिहिसी। हेलो। हेलो, हाँ, हम तुम्हार सास बोली थई। अरे का करतू है बच्ची, एक महीना का भिनसार होई गवा है, अइहो, अइहो ना का घरे? सासू अम्मा, तुम का जाने हमरे नैहरे में कौनो व्यवस्था ही नहीं ना, का करे का आई? जब केहू आने नहीं आवा तो का करे का आई? आज एक महीना का भिनसार होइगा, आज फोन करत गए सब जने। वैसे पतोहिया का कई रही नैहरे में यहाँ? का करी त का, चुप्पे एसी वाले कमरा में बैठी, आ जौन है कि हमार नौकर दई गए हैं, सेब खाए रहेन, अंगूर खाए रहेन, संतरा खाए रहेन, हाँ, आ जूस दुई गिलास रखा अलग अलग तरीके का, वहाँ पी रहेन, अब का करब भाई? अरे हमरे नैहरे में बड़ा सुख है हमका। अच्छा, एसी वाले कमरा में बैठी है? तब का सासू अम्मा, तुम्हारे हियाँ के थ्वारे तना कि वहाँ जौन है बाहर खटिया डाल के बैठी। माई नहीं के देखे पता ना झूठी बोलत है। हाँ सासू अम्मा, हमहू देखी थे। आगे का गाड़ी बढ़ात है। चलो तुम्हारी एसी वाले कमरा में हमहू आई थे। अब तुम का करे का यहाँ सासू अम्मा एसी वाले कमरा में यहाँ? हाँ, उ का है ना कि अपने बेटवा का पठाई दियो, आन ले जाई हैं, हम चलियो बे, तुमका आवे कौनो जरूरत नहीं, नहीं है। तई पाछे देखा तई, आई गए ना हम। एसी वाले कमरा में बैठे तुम्हारे, हमहू तो देखी तुम्हारे घर में कहीं बीत की एसी लागी। कब्बो एसी तो हम देखा नहीं ना। अब सासू अम्मा, जेठानी जी तुम, अरे बताउबा नहीं भाई फोन करके। अब का बताई देवरानी जी फोन करके, तुम नंबर ही ब्लॉक करे रही, स्विच ऑफ ही जाता रहा फोन। माई नहीं कि एसी वाले कमरा में बैठी, हियाँ भैंसी चराए रही, बताए रही हम एसी वाले कमरा में बैठी, अंगूर, सेब, संतरा खाए रही, दुई दी रकम का जूस पी रही। सारी पोल पट्टी खुल गई। जाहे खातिन सोचित रहन कि ये बुढ़ंची ना आवे हमरे नैहरे, आ यहाँ आए के फाटी पारी। कहाँ का चले गए तुम्हारे घर के नौकर चाकर? सासू अम्मा, सब छुट्टी पे है नौकर चाकर, यही खातिर हमका भैंसी चरावे आवे का परा। लेकिन तो अबे कहत रही कि हम एसी वाले कमरा में बैठी हन। अरे सासू अम्मा, अबे तक का बैठी रहे ना, बहिने जस्ट अबहिन ही लग गई ना आए ना। आइन तो रहे तोहिका आने, लेकिन अब हम तोहिका लई न जाबे। बताओ भला, झूठी पर झूठी, झूठी पर झूठी, झूठी पर झूठी बोले जात है, हैं? तिनका किंचा आँखी में शरम लिहाज तो हइये नहीं, पकड़े जाए पर झूठी बोलत है। चल देखा चले अपने घर में एसी। अरे दादा दादा, अब कौन जवाब दई? हमार तो घरे नहीं बना, एसी कहाँ का ठेकानो? चल तोरे भौजाई और भाई से मिल लई, तोरे कारस्तानी तो बताई, बताए कि नहीं बताए कि हम लड़ी झगड़ के आवा। माई नहीं के एसी वाले कमरा में बैठी। नहीं सासू अम्मा, हम कुछ नहीं बतावा है, बस ये हमका आनि के लइके ही बुलेटवा से चलाओ। हाँ जाने, एक महीना से करे करे किहे किहे हम नैहरे में कुही होई गएन कुही। अब का बताई सासू अम्मा, जौन है कि ससुरे मइहाँ हमका काम करे में बड़ा आलस आवत है और नैहरे में नीक लागत है, लेकिन अब की कुछ काम ज्यादा ही परि गवा। टेक जनाए त बैठी रहन महीना भरी, बहुत काम करे के परि गवा। अब हमका हियाँ से लई चलो। अरे हुआँ रहबे त कम से कम हम हमरी जेठानी मिल के करबे, और हियाँ त हमार भौजाई पूरा कुल काम हमरे माथे हमरे भरोसे छाड़ दियात है। नाहीं नाहीं, अब हम ना लई जाबे। अब बैठ रह तो नैहरे मइहाँ 2-3 महीना ले और करे करे कुही होई जा, तबहिने तोहिका समझ में आवे। माई नहीं के, ससुरे मइहाँ के आलस आवत है काम करे में, नैहरे में आलस नहीं आवत है। ए सासू अम्मा, हमका माफ कर दिया, अब हम बुलेटवा पर बैठ ली ना। बड़की दीदी हमका लिहे चला, भैंसी हर हर लई जाबे करिहैं हमरी भौजाई। किहे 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 ये नैहरे में कुही होनी जाइत है। उतर वैसी, भाग, भाग हियाँ से, भाग। ससुरी कइहाँ झूठी बोली बोली के, बोली बोली के बेवकूफ बनावत घर भरन कइहाँ। हियाँ काम धंधा करे खातिर नहीं आई। अब 2-3 महीना और कर ले काम। किहे किहे और कुही जा तब तोरे समझ में आवे। चल रे पतोहिया, गाड़ी लेके चल। अब इका लई नहीं जाए का, 2-3 महीना और हियाँ किहे किहे कुही होई जाए। सासू अम्मा रुक जा, हम जावत है यही गाड़ी में लटकिन के चाहे जाई। चल रे पतोहिया, चलू। ये बुढ़ंचा जाने न पइहैं, ये गाड़ी में लटक के पाछे से निखरी जाई।